ए पतरका, तू कुछ काम वाम किहू कि नाई? अम्मा, हमार पतरका नाई नाव बा, हमार परी नाव बा, हमार पतरका पतरका काहे कहत हिउ? अरे उहै पतरका परी उहै, हमसे गलती से होई जात है, हम नाई इतना जान पाइत ना। अब बुढ़ाई गए हैं, आँखी चश्मा लाग गवा, नाई तोरे देखात बा। अम्मा, हमरा आज रतिया में सपना देखेन कि आज हम बहुत डेराई गएन, एक ठो चुरइल आए रही हमरे घर के लगा, यही नाते हम सबेरवा जल्दी जल्दी भाग आएन। कहाँ चुरइल देखी हो? कहाँ तू देखी चुरइल? बैठे बैठे तुम्हें चुरइल कहाँ देखाती बा? अम्मा, हमरे खपड़ो के ऊपरा बैठी रही चुरइलिया। हम यहाँ कमवा करे ही नाते आवत रहन, जल्दी जल्दी चली आई, लेकिन चुरइलिया वहीं खपड़वा के ऊपरा बैठ के अपन चूड़ी खन्न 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 करती रही। तो तुम्हें के कहत है इतना गहना गुरिया सजे संवरे रहा तू, लाली लिपस्टिक के साथे? तनिका साधारण में रहा करो। का करी अम्मा, अगर हम इतना सजी संवरी ना रही तो हमरे वन्ने नीक नाई लागित। हम जौन हमरे मालिक बाटिन, वह कहथिन हरदम सजी संवरी तैयार रहा करो। लागे कौनो बड़ मनई घर के पतोह हो। अच्छा अच्छा, जाओ हमें जल्दी चाय बनाए के लाओ, तो बड़ मनई छोट मनई बनाओ, जाओ जल्दी। ई तो सही कहत रही, हमहू कैसे डेरिया लागत रहा, लेकिन का करी, ऐसे नाई कहन। और रतियन तो हमरहू शंका भय रहा कि चुरैलिया, चुरैलिया। का बहिनी ललिता, कहत हई तनिका देखती, वो कहत रही कि परी जौन आवत अपने घर कमवा करे, कहत रही ओकरे ओथुआ पर, जौन खपड़वा पर रतिया में कहत रही चुरैल देखेन है। लेकिन बहिनी, हमहू शंका होत बा हो, हमहू यह देखेन है, लेकिन हम ओसे कहेन नाई। अरे भौजी, हमहू देखे रहन चुरैलिया, सही कहत बाटू, हमरहू डर लागत बा। उ सही कहत रही। अरे बहिनी, हमरे तो बहुत डर लागत है। हम का करी, भले बुढ़ाई गई, लेकिन हमरे डरिया बहुत लागत है बहिनी। का है अम्मा, हमें काहे बलवारू है? ई बताओ बहिनी, तू कौनो झाड़ फूक वाले जानत हो कि नाई जानती? हमरे बहुत डर लागत बा, हमें लागत बा जो कौनो चुरैली के साया बा, भूत प्रेत का हमें तनिका लागत बा, शंका बा घर में। हाँ अम्मा, एक बाबा हईन, लेकिन वो बहुत हनके रुपया लियथिन, लेकिन वो तंत्र मंत्र करथिन, कहथिन। लेकिन उनके लगे रात के 12 बजे चले के पड़ी पूजा करावे करती। बहिनी, हम कुछ भी करे तैयार बाटी। ठीक बा अम्मा, हम बात के केते से बताई थे तुमका। अब आज तो साँझ होई गए, देखत ही 5 बज गए। अब बिहान सवेरे हम उनसे बात के फिर हम तुमका बताई थे, आई थे। अम्मा, ई बताओ, तू कहाँ देखे रहू? कहाँ देखे रहू? वह बताओ। वो पूछत रहीन बाबा कि जहाँ देखे रही हुआ, वहाँ से मिट्टी लेके आवा। हम जब चली था, हमरे पिछवा लागत है कि चूड़ी खनकावत बा और पायल बजावत बा। अब हम आगे आगे चलत बाटी तो पीछे पीछे देखियो, बस सुनी तू। अरे बहिनी, सुनती बाटी, हमार करेजवा कांपत बा। बहिनी, सुनती बाटी, हमार करेजवा कांपत बा, दादा हिलत बा हमार। अरे अम्मा, जियरा तो हमरो सनपाति गए बा। अरे अम्मा, जियरा हमरो सनपाति गए बा दादा। ये तो बतिया सही है, तू कहत रहो दादा, हम यहाँ से भाग चलो जल्दी। अरे वो बाबा कह रहे हैं वहाँ से माटी लेके आओ, जहाँ तुम्हें शंका लागत बा। बताओ, बताओ, हिम्मत ये नहीं होत बा, कैसे माटी उठाई? अरे सुन, अगर तू बाबा के पास गई ना, तो मैं तुझे भी अपने साथ ले चलूंगी। हे बुढ़िया अम्मा, मैं तुझे भी अपने साथ ले चलूंगी। तू बहुत गहना पहनती है ना बुढ़िया अम्मा। हे बुढ़िया अम्मा, बहुत तू लालची है, तू बहुत पैसा रखी है बुढ़िया अम्मा। हे बुढ़िया अम्मा, हे बुढ़िया अम्मा, तू अपना हार मुझे दे दे, मैं इसी के लिए आई हूँ, इसी के लिए मैं आई हूँ बुढ़िया अम्मा। अरे बहिनी, भागो यहाँ से, जल्दी जल्दी भागो दादा। अरे भागो बहिनी। अरे भाग चला अम्मा, भाग चला यहाँ से, अब यहाँ नाई आवे बा दादा, अब नाई आवत बा दादा। अरे यही तो धनवंतरी के यही घरो बा दादा, उनके घरा तो कई कई चुड़ैल घूमत हुई है ददई। बुढ़िया अम्मा, कहाँ भाग रही है? थोड़ा पीछे मुड़ के देख, हम इसी काले काले में दो तीन लोग बैठे हुए हैं। बुढ़िया अम्मा, जब तक तू अपना गहना नहीं देगी ना, हम तेरा पीछा नहीं छोड़ेंगे, हम तेरे घर तक चलेंगे बुढ़िया अम्मा। देख बुढ़िया देख, ये मेरा परिवार है, देख, मुड़ के देख बुढ़िया। अरे अम्मा भागो, भागो भगवान, उ कैसे बोलत ही बा। अरे भागो अम्मा भागो, ये असली चुड़ैल होई तो पूरा खानदान के साथे अपने बैठी बा, देखत हो अम्मा। अरे दुइये देखात बा, देखो अम्मा, ध्यान से देखो दादा, भागो यहाँ से। अरे भागो, भागो, यहाँ से भागो दादा, भागो, चुड़ैलिया हमार पीछा किहे बा। अरे रुक रे, रुक, ते काहे दौड़त बाटे, अब तो पहुँच गएन घरा में। अरे रुक, रुक, रुक रे, अरे रुक, ते काहे अब दौड़त है, तोरे सनपात पकड़ लिहिस का? अरे नाही अम्मा, भागो, भागो अम्मा, भागो, भागो दादा, भागो, चुड़ैलिया पीछा किहे बा अम्मा, अम्मा चुड़ैलिया पीछा किहे बा। अरे बूढ़ा, आपन गहनवा हम्मे दे दियो, हम एकरे ऊपरा आइ गए हई, एकरे ऊपरा हम आइ गए बाटी। बूढ़ा, आपन गहनवा हम्मे दियो, आपन हरवा हम्मे दियो बूढ़ा। अरे दादा, ये का होई गा दादा, भुआती बाई तो चुड़ैलिया, अरे दादा रे। अरे बुढ़िया, दे आपन गहनवा दे रे दे। अरे बुढ़िया दे दे, नाई हम एका छोड़ब नाई, आ तोरो पीछा नाई छोड़ब। बुढ़िया दे दे गहनवा आपन दे दे, बुढ़िया दे दे। हुई, हुई, हुई। अरे दादा, अभी पूरा खानदान करी कौन मुँह हो दादा, ई केकर मुँह देखात बई? परेतौ आइ गे दादा हो, चुड़ैलिए वहीं तक रही, और परेतौ आइ गे ददई, अब का कही हम? अरे बुढ़िया, तू दे दे, दे दे अपना गहना, हार फेंक बुढ़िया, हार फेंक, नहीं तो हम पूरे खानदान को पकड़ लेंगे तेरे। बुढ़िया हार फेंक, देख, देख, मेरा मुँह देख, बुढ़िया देख। अरे बाप रे, अब का करी हम? मार चेहरा सनपाता। ले ले जा, ले ले जा दादा, ले ले जा, ओका छोड़, ओका छोड़। ऐसे हम कुदाए कुदाए एका पगलवाए देब, एका हम पगलवाए देब बुढ़िया, बुढ़िया हम एका पगलवाए देब। अरे ले हार ले, हले हले हम निकारत बाटी, निकारत बाटी हार ले। छोड़ एका छोड़, जा हमार घर छोड़ तोहन, हमार घर छोड़। नाहीं हम बरम बाबा के बुलाइबो, बरम बाबा अइहें तो तोहन के पकड़वाई के, वहीं हम तोहनो के वहीं जपवाई देब, बरम बाबा के बुलाइब। हाय रे दादा, हम कुल गहनवा निकार निकार बहाई देत बाटी। ले जा, ले जा, ले जा, ले जा, ले जा। अम्मा, हम ठीक है अब, अब हमें ठीक लागत बा।